कसम खाए के तुहसे कही थी बड़की जीजी, हम बहुत परेशान होइ गए ही। एक चिंता, एक टेंशन हो तो हमार गुजारा होइ जाए। चारों ओर के टेंशन ही, एक तो मर्द परदेस, दूसरे लड़िका यह मेर, बूढ़ा बुढ़ऊ अलगे लाए के कलेस ठाने रहत हैं। बहुत दुखी होइ गई। कौनो उम्मीद नाई है कि हमार स्थिति सुधरे। अरे तू बड़ी चढ़ियहू, आपन यहू देवरान जेठान यहू, एक दूसरे का दर्द समझा तू, यही लिए तुमसे कहत है। देखो दखिनहा, परेशान न हो बहिनी। एक मेहरारू अगर मेहरारू का दर्द नाई समझिस तो जाना बेकार है। हमहू ऐसे जियती रहन, आज हमार दिन लौटा है, दिन सबके लौटत है। तू परेशान न हुआ, ऐसे जग मा अंधेर नाई करते भगवान। दुख के बाद सुख निश्चित रूप से आवत है और सुख के बाद दुख आवत है। रात के बाद दिन नाय होत है पगली। ऐसे निराश होबी त तोर घर कैसे चले? परेशान ना हुआ, सब सही कइ देंगे नारायण। अरे जीजी, चला वह नाई आवत हाँ परदेस से, कौनो बात नाई ना। बूढ़ा बुढ़ऊ के का वह दिमाग के बात यह है, उधिरान रहत है, चला उधियाने है। अरे लड़िकौ के ओरी से कौनो सुखी समाचार मिले, तबो मनई के जीव का तसल्ली होइ जाए। हमार तो लड़िकौ जाए लायक है, का बताई, सरापत नाई बनत। आपन लड़िका वह देखे जीती, कौनो उम्मीद हमें कल्लुओ से अब ना रहि गया, अतना लफंगा निकरा जात है। अरे ऐसा ना सोचते, सबके उमिर समय हुआत है। बचपन में लड़िके बदमाशी करत हैं, जवानी में जाए के नदानी करत हैं, सब सही होइ जाए। यह कल्लुआ उजेर कइ दे तोहरे जिंदगी में। ए बड़की अम्मा, अम्मा, तोहरे सबका एक बहुत अच्छी खबर सुनावे ताए आए ही। हम कहे रहे ना कि तोहरे जिंदगी से अंधकार खतम कइ देब, तोहरे जीवन में उजाला कइ देब, तोहरे घर में उजियार कइ देब। आज हम उ काम कइ डारे ही। बहुत खुश हई, बहुत खुश हई, बहुत खुश हई। अरे, यह तोहार महतारी झंखत रही। काव कइ देहा भैया जवन उजेर होइ गया? कौन सरकारी नौकरी पाइ गया? कौनो विभाग में लाग, कौने विभाग में लाग गए? काव ऐसा हासिल कइल है बेटवा हमार? अरे, हमार करेजवा दाह कइ देहे हमार लाल। यही के झंखत रहन, कहत रहन जिज्जी से, जिज्जी हम्मे समझावत रही, एक ना एक दिन कल्लुआ तोहरे जिंदगी मा उजेर करे, तो हमार कल्लुआ कइ दिहिस जानो। कौने विभाग में नौकरी लाग बेटवा, कौने का फार्म भरे रहा, पेपर दिहे रहा? अरे अम्मा, उजेर तो कइ देहन, लेकिन नौकरी नाय मिली है, ना कौनो विभाग में, ना सरकारी, ना प्राइवेट। आज दू ठू इमरजेंसी लाइट बुक कइ देहे ही ऑनलाइन। अब बड़की अम्मा के घर मा उजियर रहे और तोहरे घर मा, न तोहरे जीवन मा अंधेरा, न बड़की अम्मा के। निमहुर काटू नदी गाड़ू, इमरजेंसी लाइट से हमरे घर मा उजाला किया। हम तो जानी कहूँ पेपर वेपर दिहे रहे, पास होइ गए, सरकारी नौकरी लाग गए। चला सरकारी न सही, प्राइवेटे में लाग गए होते। अरे तू कब्बो न रहबे, गुह गुहे रहत है। मरी कटऊ नहीं के कल्लुअऊ, यह खबर लइके आया है। इमरजेंसी लाइट से हमरे जीवन में उजाला किहे हैं। इनके सबके साथे भलाई ना करे लायक है। सही कहत हैं लोग, भलाई के जमाने ना है न कल्लू पांड़े, फालतू का तू परेशान भे इन दूनो औरत के लिए। देखत हा भैया लोग आप, एक तो इनके सबके जीवन में हम उजियार किहन, अंधकार दूर किहन इनके घर से, और ऊपर से ये हमका निमहुर काटू नदी गाड़ू कहत हैं। सही कहत है तोरे सभे, भलाई के तो जमाने ना आए ना। आप सब बताइए, हमार उजाला करब नीक रहा कि ना रहा? वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर।